बड़की जिज्जी और ललका जिज्जी, दुनो जनी गोड़ धरी थे। खुश रहो बहिनी, खुश रहो, दुनो जनी खुश रहो। बड़की अम्मा, नमस्ते। ओ पिंकी बिटिया, खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। अरे हमार जिज्जी का बताई, आज हम सोचन लाओ ऐसे चली जाई, दुइ खेवा गोबर रहा, तो बूढ़ा कहिन कि रहइ दियो, पाथव न बहाइ दियो, काहे से भूर भूरा चाल देत है हमार जिज्जी। तो कहन लाओ खेतवा कलैया बहाइ आई। अरे हमार जिज्जी देखिस ही हम्मे दौड़ाइ लिहिस, हमहू चलबै, हमहू चलबै, खाना खाते ही हमार जिज्जी छोड़ के भागिस है। अरे ललका जिज्जी, लड़कवन का ना गति पूछो। हमरे सलोनी जब से अपने मामा हियाँ गई है मनई, तब से अब की जब आई है, तब की हमार साथ होता ना नाई हरती। नहीं तो 24 घंटा हमरे साथे राम दे हमार कहूँ आइब जाब 2-4 मिनट का दुश्वार किहे रहे जिज्जी। अरे ये बहिनी, तब का भई, लड़िके हुआँ केकरे लगे जाए बहिनी? आज छोटवार है, तब आज साथ संगरी हियरत है, और तनी बड़ा होइ जाए दियो तो देखो, बात ही नाहीं पूछी, अपने पयो में मगन रहिहैं। हाँ, हाँ, जिज्जी, वही के नाते से तो सोची था, चलो 2-4 साल और साथे रहबो। ओकरे बाद भाई आपन स्कूल, ओकरे बाद पढ़ाई लिखाई, घरहू काम। कही था हमार जिज्जी के अपने चाची के सथवा ही कुछ काम वाम कराई लियो बहिनी। बड़की अम्मा, चाची कहत कि जाओ खराही माज लाओ, हम कराही नाहीं माज पाइत है। नाही, नाही बहिनी, कराही वराही ना माजो, लेकिन चाहे के बर्तन वर्तन भाई कुल बटोर दिया करो बच्ची हो। हाँ जिज्जी, एका कुल बटोर देती है, ऐसा चाचा आलू अगन कहे, कहिया जाओ चाय ले आओ, तो जइहा चाय ले अइहा, बर्तन बटोर के चौकी धई दिया है, ई कुल काम करिहे हमार जिज्जी। अरे ललका जिज्जी, तौ ये जान लियो बहुत सुन लेती, हमरे सलोनी है दादा। अब ये कपड़ा नाहीं पहिर पउती अपने हाथ, अगर नहुआए देई, तो कही कि बहिनी जाओ पहिर ले, तो नाहीं पहिर पउती। अरे ये बहिनी देखो, अबहीं बच्चा हइन, कतने दिन के हइन, धीरे धीरे आपन सब करबई करिहैं हो। अरे दखिनहा, सुने न तोहरे बहिनी जो आई बाटे। अरे जिज्जी, अब का कही, उहे वाली हाल है। अब कही तो तुहू कहबो कहती बाटी। आई है लेकिन कौनो मतलब नाई है, बोली ओली नाई है हमसे। अब आज 2 दिन होइ गए आई लेकिन नाई बोली है, तो हमहू नाई बोले न जिज्जी। अब कहन जाओ, नंदी हो तो अपन एक किनारे रहो। हाँ, कौनो हमार खर्चा खुराकी नाई चलाई देबो। हे बहिनी देखो, बोले बतवाने कुछ है नाई जात है बहिनी, लेकिन का बोलत है, आपन आपन सबके चाल स्वभाव, आपन आपन सबके व्यवहार। अरे हमारे जिज्जी, एका तो तू भुलाई जाओ। उनके चाल स्वभाव कुल सही है, उनके घमंड होइ गए जिज्जी, घमंड। जानियो, वही बड़ी जनी आवत ही, तो वही हमरहू लगा बैठी है कि लाओ दखिनहा को चाय वाय बनाए हो तो दियो। और जो ये आवत ही हमारे जिज्जी, कहा के नाई चाहिए, बस बूढ़ा ही हमरहू यहाँ चाय पी ली है, और लगबे नाई करी कि मने अलगी कलगा है सब। ठीक है, और जब ये आई जात ही, तब वही अपने माई के बनइहे, खवइहे, वही कुल करिहे। जानी, लेकिन हे हमार जिज्जी, कई दिन तू रहबो, नंदी नंदा हो, तुम्हें ये मेर करे के चाही। तुम्हें तो खुद ही सोचे के चाही हमारे जिज्जी, कि का करे महतारी के उकसावे जाई, बिहान के एक लोटा पानी है भौजइये देई, हम तो आई बनाई दिए। मरे पहिया हुए वाली हाल है, वो दुई कुहुक रोई लेबो, ओकरे बाद फिर अपने घरे चली जाबो। तब यह मेर नाई छिड़गावन डाले चाही जिज्जी हो। अच्छा, तोहरे छोटकी नंदी नहीं, अरे दादा, उनके तो बात ही ना पूछो। बड़की जिज्जी बड़ी ऐठुहर बाटी, पहिले रहा ही तो कहूँ जे देखई, कहा ललका भौजी, तो हमहू कही ठीक है बहिनी, आपन बताओ। अब ऐसे बगलिया कहीं चली जाती, नहीं बोलती बोलती, तो हमहू नहीं बोले जाए, वही नंद होबो, अपने घर का ही होबो। हाँ, नहीं तो कौनो हमार खर्चा खुराकी नहीं चलावत रहू, दुई झोंक बोलत रहू तो दुई झोंक हमहू तुझसे बोल बतुआई लेत रहन। हाँ, हाँ, जिज्जी, वो नहीं, हमारी छोटी है नहीं। सुबही आई हमार बिटियावा गई, तो कहिस कि अम्मा हो, चाय बना है? तब का कहा थी मेरे नंद, हाँ, हाँ, चाय बना है, लेकिन नहीं मिली चाय, जाओ, जाओ, अपने घरे पियो, भागो यहाँ से जाओ। तो हम कहे नहीं था, हम कुछ नहीं बोले, सुनी थे जिज्जी, काने काने सुनी थे, लेकिन कुछ नहीं बोली थे। फिर मने, फिर कहिस कि अम्मा हो, चाय दे दो, महू पीबे चाहवा। और चाय और गुल्ला लिए हमार नंदी खाते हैं, वहलन खटिया पहिया, और यहलन बूढ़ा का दिए बाटी। तो हमार बूढ़ा चाहवा जब पी भाई, तो इतने चाय रहा, वही गुल्ला हमार जिज्जी। वह चाहवा एक ठो गुल्ला उठाए कहीं आई मुँह में से, और सलोनी के हमरे दे दिए। अब वही करती, काहे तू दियो, काहे तू दियो, तू बनावत बाटी, तू बनावत, तू काहे तू दियो? दिया के नाई चाहिए अम्मा, ये तहार आदत खराब बात है। तब जिज्जी हमरे नाई रहाइस रही गए, हम बोली परन, हम कहे सुनो बहिनी, का बता लड़कवा के दिहे घटी नाई जाई तोहरे जानियो, और ये मेर नाई करे चाही। बिहान का एक लोटा पानी हमरे सलोनिया देती बाटी, और तू यही मेर छिनगावन डालती बाटी, ई हो तहार कोनो तौर तरीका हुआ है? तो मने चल, चल, चल लागी बोले, अपने माई को बोली, और कहे हम चली जाब, चली जाब। बहिनी, एहमे नाई करे चाही हो। वैसो देखो, उ तो आपन हुए, वैसो अगर बैठा रहो, घरे दुआरे रहो ही, और कौनो सर सामान रहत हो, लड़के बैठा है, तो वैसे अपने लड़कन का दियो, कैसे उन्हें न दियो, धसतई नाई हमार बहिनी। तो हमरे तो दादा चाहे जवन लड़के रहें, हमरे कोनो खाए पिए वाला सामान आई तो हम सबका थोरे थोर दई दियब। अरे हमार जिज्जी, बूढ़ा है तो दयू दे हैं, बुढ़वो दे दे हैं, मने नाई रही जब यही, तो बुढ़ऊ जाए चौराहे औराहे पहिया हमार जिज्जी, तो कहूँ समोसा ले आवे, कहूँ नमक पारा ले आवे, कहूँ कुछ ले आवे, तब तुरंते आवे, "ए सलोनी, सोई गयू?" और हमार जिज्जी सोई जाए ना, तो सुबहिया दिए। और जब से ये आई है, तब से कौनो सामानवा नाई दे देती, उतना तो देवरान काव करी हमार जिज्जी। जानू जैसन ये करत बाटी, लेकिन अब कुल संतोष की है हमार जिज्जी, का करी? सोची था, अच्छा चलो, जहाँ तहाँ निबह जाए, न तू तू मैं मैं हुए। वो कई दिन के हैं, ये बतिया हमरे सलोनी पापो बोलत है कि रहाई दियो, काहे परेशानी, तुम्हें खाए कमी है? हम कहे नहीं दादा, हमें खाए कमी नहीं है। तो का फिर वो लड़के हुए, जइहे दुई तमाचा मारा जइहे, अपने सही हो जइहे, और हाई जो ना बोलो। तो हमार बुढ़ऊ ही तो जिज्जी हमार बुढ़ऊ बैठे खाना खाए, तो सलोनी कही बाबा हमहू खावे, तो बुढ़ऊ कही नाव खाए लो, लड़के मन तो रोजे खवावत रहे जिज्जी, तो कही नाव खाए लो, तो का कहत ही हमारे ननद, जौन पूरी है तौन अपना जल्दी जल्दी खाए लो, और वो भात सब्जी खवाए दियो। तो हम कहे ना जाओ ये मोरी अम्मा। अच्छा हम सलोनी के पापा से बतुआते हैं, हम बताएं सलोनी के पापा से, सलोनी के पापा कहीं चुपाई मारो, जैसे जौन करत ही कराई दियो। तुमसे कोनो मतलब नाई है। हमारे जिज्जी राम दे हमारे गलतियाँ रहे और चाहे ना रहे, सलोनी पापा हमारे हम एक बोली है कि तू ही चुप रहो। और ना बूढ़ा के बोली है, ना बुढ़ऊ के बोली है, और ना बहिनी जू का बोली है। और जने देवर है वो तो जब रहा थे दादा तो वनहु उतमादा रहा थे, और नाई रहते तो शांत रहा थे घर। अरे दखिनहा बहिनी, यक्कई घरक बतिया ई नियर नाई है, एक बात तू जान लियो। अरे हमारे बहिनी घर घर कइहे लीला है, जानी अब यह बाटे कि केहू घरा के भड़रो होइ जात है बहिनी, और केहू घरा के दाई दबोच के घर ही में राख लेथिन, केहू नाई जानी पावत है। और बाकी छिया ठुआ सबके घरा हुअत है दादा, देखो जहाँ चार बर्तन रही तहाँ ठक्कर लगबई करी बहिनी हो। हे बहिनी देखो, ई कुल तो हुए घर के पचरा पंचायत कुल हुवन जावा करत है। हाँ बड़की जिज्जी, हाँ। तो चलो कुछ होइ जाए मन मनसाइन, ठीक है, और ई कुल घर के बात घर ही छोड़ दियो। अरे ये मोरी जिज्जी, मने दादा तू कहिया कहियो हम नाई तहार बतिया माने हमारे जिज्जी, कम से कम एक दाई तू कहाओ तो। बन्ना जी के लागल बानी दरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। बन्ना जी के लागल बानी दरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया। पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया। सासू जी से, हो हो, सासू जी से लड़ी गई नजरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। बन्ना जी के लागल बानी दरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया। पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया। साली जी से, हो हो, साली जी से लड़ी गई नजरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। बन्ना जी के लागल बानी दरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया। पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया। सरहज जी से, हो हो, सरहज जी से लड़ी गई नजरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। बन्ना जी के, हो हो, बन्ना जी के लागल बानी दरिया सुबेरे इम्तिहान के खबरिया। वाह दखिनहा चाची वाह, बहुत बढ़िया गाना गायू दखिनहा चाची। सुनु दखिनहा बहिनी, हमार बिटिया खाली तहार गनवे सुने आवत ही। अरे ये हमार जिज्जी तो का होई गे जिज्जी? नाही दखिनहा बहिनी, गाना तो तू वाकई में बहुत बढ़िया गायू, एकदम जियरा गदगद कई दिहू। अच्छा हे बड़की जिज्जी और दखिनहा बहिनी, चली घरे नाई तो राम दे, ई बुढ़ऊ आई गई हैं, बाजारे आज गए रहे, तो कहत रहे आज कुछ साग सब्जी लाइब, और खेतवा में एकर बहिनी अब जान लियो कि खतम होइ गए सब्जी वब्जी, तब हरियर साग सब्जी रोज बुढ़ऊ खात है, तो गए रहे कुल बजरिया से लावे। तो चली देखिए लगन लइके आए हुआ तो कुल अपन धइ उठाए दी, नाहीं तो देवरानी लोग हमरे वही झोरवन धरे रहत ही। ई ना सफरी के चलाओ निकार के कुल अंते अंते धइ दी, जवन सामान आई वैसे झोरम परा रही, वही में से ऐसे निकार निकार बनी। नाही बहिनी, ई कवन तौर तरीका हुए हो, सामान निकाल लिए, नीक के रख दिए, सजाए कहिया। अरे हमार जिज्जी, अबहीं एक दिना 1 किलो मिर्चा लइके आए रहे, बुढ़ऊ कहिन आधा तली के साज दियो, अब आधा धइ दियो खाए पिए कहिया। का काम की वैसे पन्नी में धरा रहि गए, धरा रहि गए। तो दिना जब अंदर हले नी, तो हम कहेन, "कोई मिर्चवा नाई साजू रहा?" तब कहा थी, "ए जिज्जी, भुलाई गए रहे।" बड़ी जोर गुस्सा लाग जिज्जी, काव कही, लइके आइन छन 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 बूढ़ा के आगे पटक दिहन। बुढ़ऊ होते तो रान जान लियो परलई रहा। त मने बूढ़ा बोली, त वही लागे नीक नीक मिर्चा निकालेन, ढेपी तूरेन, धोएन, ओका तलेन, भूज भाज के तब धरेन। और बाकी हमार जिज्जी 3 पाव तक मिर्चा सर गए रहा। तो चली जिज्जी, नाई तो केहू जनी महिलाए के नाई खाए बनाई लियो, अपन अपन बेड रखावे। ठीक है बहिनी, अच्छा चलो हमहू चली। गोड़ धरी थे बड़की जिज्जी। खुश रहो बहिनी लोग, खुश रहो। बड़की अम्मा नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। सर्कल ऐप, अपने शहर का अपना ऐप।